मोटका, भगवान भगवती माई के लड्डू पेड़ा चढ़ाए से ना ठिका जइहैं बूढ़ा। थोर मोर चोटान होतिन तब्बो सही रहा। करियरे चोटानी है, अब लागे एक आध महीना तो लागिन जाए ठीक हुए में। अरे चोटान तो हइये है, लेकिन हम तो भगवान से यह मनावत है, जल्दी से हमार अम्मा ठीक होइ जाए, तो हम 2 किलो लड्डू चढ़ाउब। भगवान बस जल्दी से ठीक कइ दिया हमरे अम्मा का। अच्छा चला मोटका, कुछ काम धाम कइ आवा। हाँ, खाली है बूढ़ा गोड़ हाथ मीजे ना काम चली दिन भर। चला गहुआ खेतवा में दाए के रखा बा, ओका उठाई लाई घरा। नाहीं कौनो सार रात बिरात लइके चला जाए तो खाए बाबा जी के ठुल्लू। जा बहिनी, जा गहुआ ढोआई लाव रे। रहे दे, हम थोड़ी कही ओलरी रहब, जा तोहरे सब ढोआई लावा। चला सढ़ुआइन, तू चला, चला, गहुआ ढोए के लाके रखी घरे। अरे चुलबुला के बापा, गोहूँ हमरे सब कहाँ ढोआवे जाई तू? अतनी दूर से गोहूँ लावत लावत गटई हमार मुचुक जाए। आ केहू ठेला वाला ना मांग लिया तो वही पे लादी के ले आवा कुल ढोई के। दो चार चक्कर लागे और का। अरे मोटका, ऐसे फ्री में केहू ठेला ना देता आजकल। हाँ, मजूरी लिए सारे 1 घंटा के 50 रुपया। और 50 रुपया में जाना थी 2-3 किलो गोहूँ होइ जाए। इतना रुपया ना अफराद बा कि चली हम मजूरी ठेला लेके गोहूँ ढोई। अरे ज्यादा कहाँ गोहूँ बचल, दो चार चक्कर लागे लेके चले आई, लाके रखी अपने घरे। चला जल्दी से, छेदी काका सुखे का भेजे है, भरत होइहैं कुल गोहूँ, भर के रखे होइहैं बोरा में। बस मूड़े पे लाद के लेवई निकबा, दो चार चक्कर लागे बस। जा बहिनी जा, जा ढोआई लावा। अरे बनवारी बेटवा, अबहीं तक तोहरे सब घरे से नाहीं निखरे राजू। कब हमरे सब हुआँ गोहूँ भर के रेडी करे ही बाँध बूँध के, तोहरे सब अबहीं घरहिन से नाहीं निखरे। अरे छेदी काका, काव करी हो, मेहरारू कब्बे से कहत है, इनके सब निखरती नाहीं है, काव करी, अकेले हम थोड़ा ढोई लियब, हमहीं थोड़ा खाई थे रोटी। अरे चला हो दुलहिन, चला भाई, हमरे सब खा लिए, ढोआई लियो गोहूँ, नाहीं तोहरन सबका ढोए के परे। जहाँ दुई चक्कर लावे के बा, हुआँ चार चक्कर लगउबू। अच्छा, चलत हई छेदी काका, चलत हई। चला सढ़ुआइन, तुहूँ चला। थोरी थोरी भरे हई, कौनो गरू नाय बाँधे हई हमरे सब। हाँ, चला, चला जल्दी जल्दी। चल बहिनी, चल, गोहूँ ढोआई लाई। हाँ, आवा चुलबुला के माई, आवा जल्दी। हाँ, बिना हमरे सबके इनसे कौनो काम होत नाई। बस बड़ा बड़ा हाँकत है कि सब कमवा हमहिन करी थी, खेती बाड़ी हमहिन करी थी, हमरे सब ना रहे तो इनसे कुछ ना होए। अरे चला दीदी, ज्यादा देर ना लागे, गोहूँ ढोए, तुम झूठा ही बरबरात हो। हाँ सढ़ुआइन, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लाई जा, लाई जा, जल्दी जल्दी रख के आवत जा। बस ज्यादा से ज्यादा तीन चार चक्कर लागे, तीन चार चक्कर में अब्बे कुल ढोए उठे। और यही मारा सुखवा कम कम भरे बा आधी आधी बोरिया। लाई जा, आराम से रख के आओ जल्दी। अरे जीजा, जीजा, ये एक चक्कर में लाई जा, हालत डाउन होत बा। अब तू बतावा तो चार चक्कर, 10 चक्कर लगावा। पूरी बोरिया फुला फुल भरे बा, ये काटा सुखवा। कहा था कि आधी आधी भरी बा। अब तो अपना उठावा तो पता लागे। अरे माई, माई हो, गटैया वटैया एकदम ऐंठ जाती बा। ये काटा बुढ़वा, बुढ़वा, पूरा फुला फुल भरे देहे हैं। अरे जा दुलहिन, अगवा बढ़े रहा, तोरे सब तो एक्कई जगह खड़ी होई के नुमाइश करती है। जा जल्दी रख रखी आवत जा। जात हई बुढ़ऊ, जात हई। चल बे सुखा, तहूँ पकड़ एक बोरिया, उठाव तहूँ लेके जा जल्दी। हाँ लावा काका लावा, उठावा यह वाली बोरिया बा। कहो छेदी काका, ई के आहो भुसवा भरत बा हमार? अरे बनवारी बेटा, मैं राम जी आवन हुए, राम जी आवन। तोहार भुसवा ना भरता है, मैं आपन वाला भुसवा ही बगलिए उनहु दवाए रहे। भुसवा ढोवत है उनहु आज आपन। अरे देखे रहा हो छेदी काका, ई राम जीवना सार बहुत चरकट मनई बा। नहीं सार हमरा भुसवा भर के लेके चला जाए। अरे नाही बनवारी बेटवा, एतना हिम्मत थोड़े केहू के बा कि ऐसे दिन दिहाड़े तोहार भुसवा भरी लइ जाए। अच्छा चला आवा उठावा, ए सुखवा का यहाँ उठवाई दिया, तो लावा तुहूँ को उठवाई दिए, और हमहूँ लइके चला जाए। अच्छा ठीक बा, लेकिन यार छेदी काका, ई गोहुआ हमें कम जनाए पड़त बा हो, एतने गोहुआ निकला हमरे खेतवा में। जा बनवारी बेटवा, अब 4 बीघा हम केतना गोहूँ लइ लिया बा तू, आय? यहाँ देखत हा 10-10 बीघा हम 20 बोरिया नहीं निकलत बा मनई का, तोहार एतना बढ़िया गोहूँ निकला बा, ऊपर से कहत अबहीं कमही बा। अरे नाही छेदी काका, कि बढ़िया गोहुआ भा रहा ना, हमार मारा वाला रहा रहा, तब बहुत कम देखात बा। अब भैया का हमरे सब गोहुआ खाइ लिहन तोहार, हैं? मैं भैया तुहूँ जस बात करता है। हर काम करावा जाता है, ऊपर से हमरे इन सबका चोर बनावता है। अरे नाही छेदी काका, ई नाही हम कहत है कि तोहरे सब चोरकट है, तो सब हमार गोहुआ चोराइ लेहे है। अरे भइया, आवा उठावा, लइके चला जाए, नाहीं तब भौजी बोलबो करिहैं, चार बात देबो करिहैं। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, उठाओ, उठाओ छेदी काका, चला, चला अपने से लइ चली। अरे मोरी माई हो, हालत डाउन होइ गया भाई। पूरे सारे इन्हन बहुत भर दे रहे गोहूँ। अरे राम हो, गटरिया लागत बा, टेढ़ होइ गए सारे। हट बनवारी बेटा, बगलिया हमरे सबका फेंके दिया राजू, तू तो रही हम खड़ा है। हाँ, हाँ, आवा छेदी काका, आवा। जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की गली। अरे राम। अरे हटा बगलिया छेदी काका, राजू खड़ा रही हैं तोहरे सब। हाँ, रही जा सारे सुखा बगलिया थई। हाँ, सुखा वहीं एकदम ऊपर फेंके ऊपर। हाँ, तर ऊपर रख वहीं। अरे गवइया, का यही खोपड़िया पे कुल गांजत ह गोहूँ? अरे हवा पानी कुछ आवे के रहइ दिया। अरे अम्मा, गोहूँ रखे से हवा पानी थोड़ा रुक जाए। यार, ये चारों ओर से आवत ही नाहीं ना हवा। तो हाँ, जैसे बात करत ही है। ज्यादा अब होए तो पंखा लगाइ दिया जाए, पंखा क हवा खाए मजे से और का। हाँ, रख बे सुखा ते, रख, रख, वहीं ऊपर रख। अरे मोरी माई हो, ज्यादा भर दे रहन यार, ई गोहूँ का हालत खराब होइ गए। हाँ, हाँ, आवा सढ़वाइन, आवा, आवा रखा। ए भाई, भाई, हाँ। हाँ, सढ़वाइन, हाँ, सढ़वाइन, संभार के, संभार के। जोर लगा, फेंका वहीं ऊपर एकदम, जाए। बस जाना, सब तकलीफ खतम होइ गई, आखिरी चक्कर रहा। अब आराम से जाए के बैठ के आराम करियो। अरे मोरी माई हो। अरे हट बहिनी बगलिया। अरे हट, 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 रख दे। अरे आवा दीदी, आवा, आवा। अरे संभार के दुल्हन, संभार के आवा, देखी ना लेके बाहर आइ पारा। अरे मोरी मैया, टूट गई करिहइया। हाँ, चुलबुला के माई, फेंक जोर लगा के वहीं ऊपर। अरे कवन जोर लगाई, सब जांगर पानी खतम होइगा, ढोआ ढोआ तो गोहूँ। ए मटका रखा वहीं, फेंका ऊपर, नाहीं तो ऐसे लइके खड़ी रहबू तो गरुआबे करबू। अरे राम हो, कैसे फेंकी? अरे का होइगा दीदी, का होइगा कि चिल्लात बा? अरे मटकी का कहिस रे, अपने अम्मा के मार डराइस रे। अरे जा दुल्हन, तू तो बूढ़ा के लाई गई, अब ये थोरो बची है। अरे बाप रे, बूढ़ा दबाई गिन गोहूँ तरा का। 70-80, 80 किलो के बोरिया में गोहूँ बा। अरे राम हो, अब तो गइन बूढ़ा लागत बा, बची ना पाई है।